यह लड़िकउ क मुड़वा म तो बरवे नाहीं बाटे। देख लो सखी, इहे हुए हमार बहनिया, हम कौनो सजावटी उजावटी नाहीं किहे, जैसे कच्चे में आई हुए वैसे ले खड़ियाई दिहे। का नाव है बिटिया? पतरका तो। ई का हमें टुकुर टुकुर ताकत बा मेहरवा। चलो ठीक बा, ताकत बा तो हमहू ताक लेत हई। तनी तू हमें ताको, तनी हम तोहे ताकी। का हो सखी, बिटिया पसंद है तोहे? हाँ, हाँ, पसंद है, मगर बिटिया में तो कौनो कमी वैसे नाहीं देखात है। सखी, कौनो कमी हइये नाहीं है तो देखाई का? जब कमी रही तबे देखाई, अब जेकर में कमी बा उ देखात बा। अरे का सखी, तू का कहत हो? अरे सखी, तू का सुनत हो? अब जौन तू कहत हो, उहे सुनत ही। मूड़ में बार हइये ना इनके लड़के के, बहचक के पैसा छोड़े। कुछ नहीं कही था सखी, कुछ नहीं, कुछ नहीं। अरे लड़कियो आराम से सोच ले कि लड़किया पसंद है कि नहीं। सही कहत है देखनैया। ए भैया, तू लड़किया पसंद है कि नहीं? पहिले लड़किया बतावे हम ओका पसंद है कि नहीं, ऐसे कैसे हम बताई दी? ए बिटिया, तुहे लड़किया पसंद है? अरे हमार जी कहत बा एकर टकलवा फोड़ दी। हाँ, हाँ सखी, हमरा बहिन के लड़किया पूरा पसंद बाटे। अब हमार बहिन ई थोड़ी कही कि अपने मुँह से कि लड़किया नाहीं पसंद बाटे। तब और का, हमरे घर में ई मेर अपने बिटियन के बढ़ावा नाहीं दिन गए बाटे कि अपने मुँह से कह दे कि नाहीं पसंद बाटे। सनकार देत ही, सनकार दिहैं, सनकार के पता कर लिहैं कि हाँ पसंद बाटे कि नाहीं पसंद बाटे। काव कही हो, काव कही हो, सनकार दी हो अपने बिटिया के, काव कही हो, हम तोहर बतिया समझन नाहीं। अम्मा, संस्कार कहत ही वही लोग, संस्कार के सनकार कहत ही। अच्छा, अच्छा दादा, हम तो जानेन बिटिया के कहत ही सनकारे के। अब जैसे कह पावत हिन, सुन पावत हिन, समझ पावत हिन, उ तो कहे के कोशिश कही जात है। ए सखी, अब कुछ पूछे जाँचे क हो तो पूछ ला, ये बिटिया ठाड़ है। ए बिटिया, कै तक पढ़े हो? अब जै तक कहो तै तक बताई दी। हो देखो, अब हम बताई तू कै तक पढ़े हो, तब तू उहे बतैबू। अरे जब तू हमार सास बन जाबू, जौन सिखैबू उहे तो हम जाए टोला मोहल्ला में कहब, तो उहे तू हमें बताई दियो। उ तो बाद के बात बा कि जौन अम्मा तुहैं सिखइहैं ओका कहबू, प्रेजेंट टाइम में जौन बा ओका बताओ। जरपंट टाइम के इहे बताई थे कि हम पढ़े लिखे नाहीं है। जरपंट नाहीं, प्रेजेंट टाइम। हम नाहीं बोल पाइब इतना कठिन, हम जरपंटे कहब। ए सखी, देखो हमार बहनिया बोल लेत बिया ना। तब का, बहुत जने के मुँह नाहीं खुलत। गुलाब जैसन गाल है और लिलगाय जैसन टांग है, ऐसन बहिन बे हमार कहूँ पैबू ना। देखत हो सामने खड़ी है, मन भर के बिटिया हमार सुन्नर है, ऐसन बिटिया पैबू ना। जहिया सेनुर लगइहैं वहिया देखियो। ए सखी, जौन पूछे जाँचे क हो कुल पूछ ला मन भर के, अब फिर कहियो ना हमरे लगे फोन ना लगइहा कि फोन लगा के हम परेशान करी, पूछी जाँची हम। अच्छा, ई बतावा बिटिया कि तोहार नाव पतरका काहे है? आजकल के समय में सब आपन नाव बढ़िया बढ़िया धरावत है। हमरे घर में सब ऐसे नाम धरावत है। दीदी के नाम रहा मोटका, आ हमार नाव रहा पतरका। ए सखी, महतारी बाप रहिन पुरान, तो वे नाम धरावत रहिन। अब हमरे लोग के ओमन कौन गलती है? अच्छा ठीक है, हमरे घरे अइहें तो हम कौनो सुतार नाम धराई देब। अच्छा बिटिया, तो सिलाई कढ़ाई कुल जानत हो? हाँ सखी, हाँ सखी, सब कुछ है, गुण है हमरे बिटिया में, उ हमरे खानी नाहीं है। का सिल लेत हो बिटिया? जालीदार ब्लाउज, कटाहवा ब्लाउज, हुक्काहवा ब्लाउज और धोती के फाल लगा लीत है और धोती के चीरा मार दीत है, साड़ी साया सी दीत है, सब कुछ जानित है। बुसट उसट नाहीं जनतू सिए? पहले लेडीज के बतावे दियो, ले कूद गयो बीचे में। पहले लेडीज के बतावे दियो, लेडीज के पहले बताई, फिर जेंट्स के बताई थे, जेंट्स के। तू तो आजे से जवाब देत हो हमरे बेटवा के। हम तो शुरुए से सोचे हन कि हम अपना मोटका दीदी खान थोड़ी ना करब कि हमरे जीजा जैसे दबाए रहतिन। हम तो पहले से अपने आदमी का दबाए रखब, हम पहले से दबाए रहब। आजे से डरवाए रहब तबे तो चल के अगवा डरइहैं। देखो, आधी रोटी खाए लेब, लेकिन हम आजे से ई नाहीं कह पाएब कि हमरा लड़का के चल के आए पतोह दबावे। सोझे रोटी खायू, सोझे रोटी खायू। अब आधी रोटी खाबू तो थोड़ी ना सह पैबू। सोझे रोटी खायू तू, आधी रोटी खाए थोड़ी ना सह पैबू जब कमजोर रहबू। छोड़ अम्मा छोड़, देखत है कौनो पूछत ना है, मूड़ एक बार हमार जरी गया है। जाए दे, होई जाए दे हमार बियाहवा। हाँ रे बेटवा, हम भुलाई गए रहन। तनिक होश रखो। हाँ बेटवा, हाँ। ए जीजी, ए जीजी, हमें लागत है कि पतरकी के बियाहवा कहूँ कैंसिल ना होइ जाए। चुप रहो रे, ते हमें डरवाई देते। अरे पता नहीं का अपने बेटवा देखना खुसर फुसर बतियात बाटी, अब हमहू डर लागत बाटे। अरे चुप रहो रे, तोनन हमें डरवाई देत बाटे। तोहन तो ई मेर कहत है जैसे हमरे हाथ टेक I जाई, तोहन बाहर कर मुँह, बाहर कर तो। अच्छा तो बिटिया और का तू सिए जाने थे हो? अरे दादा रे दादा, हम तो जानेन हर मुँह घुमइहैं तो और कुछ कहिहैं। लेडीज कच्छी सी लीत है और पटरियावा जेंट्स कच्छा सी लीत है और डोरीदार कच्छा सी लीत है और पेटीकोट ऐसन सीत है कि वो बहुत बढ़िया बैठे और एक मेर साया सी दीत है कि ओमन बेल्टो लगाई लियो और चाहे जस पहनो। और खाना का बनाई लेत हू? और खाना में का बनाई लेत हू? पहले खाना बताई कि नाश्ता? हे, हमहीं गड़बड़ाई देहन, पहले नाश्ता बताओ। अरे, सब्जी छौंकत है तो गाँव के बहरवा तक महकत है, दाल छौंकी तो छन्न दे पूरा गाँव सुनाई देत है। अब बहुत बढ़िया टेस्टी खाना बनावत है, बहुत टेस्टी। बताओ बिटिया, बताओ। चाउमीनो बनावे जानित है और मैगी बनावे जानित है और च्यवनप्राश बनावे जानित है। वह औरवा पीस के और च्यवनप्राश बनाई दीत है। आए तोरे घरे तो तुहे घर पे बनाए च्यवनप्राश। और एक चीज जानित है। वो कौन चीज? अपने गौवा के पोखरवा पे जब जाइत है घूमे ना, एक ठे भृंगराज के पेड़वा नाहीं आवत, वह पेड़वा उखाड़ लाइत है, ओकर तेल बनाइत है। उ तेलवा जब मुड़वा पे लगाओ, जेकरे बार नाहीं रहत, ओकरे बार जाम जात है। उ करिया करिया बार जामत है कि का बताई। ए अम्मा, तो एको रुपया दहेज ना मिले, लेकिन बियाह ये करब। ए सखी, त का पसंद आई गे बहिनिया? बताई दो, हमरे पता नहीं का होत बा, जैसे लागत बा हमार ब्लड प्रेशर हुमसियाई। चुप रहो रे दीदी, इनके गरज कही तो हम कुछ से करिहैं बियाहवा। हम इन्हें ऐसन दवाई बताई दे कि इनके झट से बार उगि आई। तुहे का लागत है, का हमार बरवा झर गया है? और का, और का लागत है? लागत है चमगादड़ चाट गए होई या तो फिर जामे ना होई। हम तो ये लागत है। उजड़े चमन वहीं से देखात हो तू, अब बाद में कांटा लगबो तू। पता नहीं कहाँ बूढ़ पुरनिया लागत हो, टकले टकले बाजत हो। अरे वो बिटिया, बार बार ना झरा है लड़कवा के। अरे चुप रहो अम्मा, ना तो बाद में पकड़ जा, बहुत अनर्थ हो जाई। चुप रहो, चुप रहो, कुछ ना होई, चुप रहो। फुसलियावत है हम। कहा नाई बा कि भइल बियाह मोर करबे का, आ जइहें तो कुछ एक मोछ ना उखाड़ पइहें। अम्मा पूछो, हम बिटिया के पसंद होई? पहले तू बताओ, पसंद होई कि नहीं हम तुहें? हमें तो पसंद हो। तो हमहू तो पसंद हो। चलो दादा, जीव निश्चिंत भा। हमार तो ब्लड प्रेशर हाई होइ गया रहा, अब तो हम 5 मिनट में गिर जाइत। ए बड़की जीजी, ये लई जइहें नहीं का जनिहें, एनहू रोते बीती एनहू के। अरे चुप रहो, चुप रहो, तै चुप रहो, बोल ना, चुप रहो, चुप रहो ना, हमार बीपी हाई होइ जाई, हम मरी जाब। चलो ठीक बा, तो कोनो गाना गौनी सुनाई दे बिटिया तो एक ठो। सखी का बताई कि गाना गौनी तो नाहीं सीखे बा, लेकिन वह झिनकुआ के बिटिया रही, वह कुछ सिखाई दे बा एक दुइ टोक। हाय नैहर में गोरी, कुछ कैले रहू कि ना? अब प्यार मोहब्बत के बतिया कैले रहू कि ना? आ सच बोला तुहू कुछ कैले रहू? आहा, त कुंवारे में गलती हम कैले रही। आहा, कुंवारे में गलती हम कैले रही। बूढ़ा एक बेरे, आ बूढ़ा एक बेरे गंगा नहैले रही। आ बूढ़ा एक बेरे गंगा नहैले रही। अरे, अरे, भोजपुरी तो हम्मे बिल्कुल ना निक लागत तनिको, चाहे हमार बियाह हो चाहे ना हो। अरे, अरे, सखी, सखी, अब का होई? अरे, तो फिल्मी वाला सुन लियो, फिल्मी वाला का होगा भाई दी? हाँ, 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 फिल्मी वाला गावे, फिल्मी वाला। ये देखो, एक पेटी गहना ला है, अब फिल्मी वाला सुनाई दियो, अब पानी वानी पियो, चली जाई। आ जब दिल न लगे दिलदार, आहा, जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। जब दिल, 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 जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना। वाह बिटिया वाह, बहुत बढ़िया गाना गायू। अब पानी वानी पी लियो, चलिए पक्का समझो, एकदम रिश्ता पक्का बा।